ननद नमकीन हमें चिमटा से मारे, ननद नमकीन हमें चिमटा से मारे, उहई चिमटा ले ससुरा लगे गईले, उहई चिमटा ले ससुरा लगे गईले। ससुर बेईमान हमें घर से निकाल। हई देखत हौ, काल मेला रहा, लेकिन आजउ इन्हन इहाँ चाटत हन। पता न केतना जलेबी और पेठा आइ बाटे, इहाँ न खात हन, हमें त मिलबे न किहा। और कुल हमरे घर में चुटौली आइ गए हैं। सब जनी बटोर ओथा कई के झार बान्ह के झोटिला, इहाँ बार और छितराए देत गए। चलन बटोरे, रीना है त जबर ना। ना जानत है रीना के पेट पीठ एक भा बाटे, एकदम पत्तर छित्तर खाने के, केउ न समझे। बस बाहर झार के झोटिला मोटिला फेंके चलही, वो अपन साफ सुथरा करही। केहू के कोनो चेता चिंता ना आवे ना, हमही है अकेल चाहे जितना करी धरी। हाँ, हेलो, चला रखा फोन, हम पहुँच गए है घरे, ठीक है? खामखा भौजी ओजी हमार टनटनाए जइहीं, अच्छा न लागे। हाँ, अरे रखा यार, हम पहुँच गए ही घरे, जाना। हाँ, अरे पड़ोसी के जौन देवलिया ना है, वहाँ पहुँचे हैं। रखा तोहे कब्बे कहत है, रखा, रखा, तो समझे में नहीं आवा। जानत है, दू दू हमरे घरे शेर छूटी हैं। दे दे। मुआ। बस अब एक कई जना हो, दोबारा मिलबे न कर। बाबा मिल के आवत ही है, तोहे रखा तक नहीं आई, रखा ना, ब्रेकअप कर ले। हाँ, रखा, बाय। अब हाँ, कबाहत करवाई बिना मतलब के, चोरी चोरी इनसे मिले जा। नंबरो पहले डिलीट मार दी, नहीं तो पहुँचे के बाद सबसे पहले तो हमार फोने चेक होत है, जो माई दू जने हैं, ये दू जने ज्यादा फोन चेक करत हैं। हमही अकेले बटोरी बहारी, खाना बने इतना ला, कुल हजम कइ ना आवत गन सब जने। अब चली हमें पता है, देखा, तोहू से ना रह जाता, पाती गिरा चलावत है, बटोरत बहारत है, बर्दाश्त ना होत। अबे केहू क हाथे गोड़े ना लागे, बटोरे बहारे है तब। हइन एक जनी बस इहर सोहर मटकी ही, मटक मुटक आई गइन है, गइन घरे में भीतर आई गइन है, उहे मोबाइल ले लेन बावन हाथे, बस मोबाइल चलही, का करे कि और कुछ करही वो। चलते मऊ दीदी से कह दे, मऊ बटोरे बहारब ना, अपन बटोरे बहारे करे धरे। हाँ, हम अकेल करब, जाए वह। हे हो, ए दीदी। का बा छोटका? तू ओलरी रहा, दिन भर मोबाइल चलावा। अरे और एक जनी दवाई दे, तू ना बहुत पिरियात बा भाई। कुछ देखात ना, दिमाग मत खराब करू हमार। तू ओलरी रहा, एक जनी घर घर पूरा गाँव गइन, घूम टहर के आई गइन। उठा पहले हमार बात सुना तू। का कहत हऊ बतावा, का देखत रहू जौन तोहे देखात नाई बे? हम अकेले कुल काम करे है ना। हाँ। एक जन तू तो यहाँ ओलरी हो भैया, तू तो थकी मान हो ना। एक जनी है ना, वो तो घरे घर जाई, जैसे मनई ने अच्छू ना कहता है, वो ऐसे गए घरे घरे घूम के भाई मटकत कैसे चटकत ही आइन है, आइन घरे में हमें देख कैसे मुँह मिराए गइन है। तो हम अकेल कमवा करब। गाँव भरे के मंथरा हईन, गाँव भरे के खबर ले जात ही। वो मंथरा है, तू प्रधान है, बस हम हई बाई काम करे वाली। प्रधान नाई है, का तोहे बैठी देखात है, घर दुआर मुहार साफ कर दू, तो कोनो बड़कई नाई कर दू। घर दुआर हम नाई के, खाना बने, कुल काम हम अकेले करे धरे है, तो तू उनसे कहवा, नहीं देखा हम काम ना ए भगवान, हम न तोहई कहब, न उन्हई कहब, जितना हमसे होई सके हम करब। जाओ घूमत हन, तोहू घूमा, जा उनका बराबरी करा। तोहू जिन अथा कर, ओनहु जिन का, हम ही अकेले करी ना। कई लेबू, छोट ना हो जाबू। अरे ननद हई त का भा घूमत टहरत हई? ओहे देख के तोहे काहे धसक बा? आज बाई बिहान चली जाई। पहले सुना, जब अबे तक ओनही के बैठाए रहबू, तोहरा बिटिया बेटवा, हमरा बिटिया बेटवा सियान होतन, तो ओनही बैठा खियबू कि ओनही का शादी बियाह कई खटौबू, तब अपनो सब लड़की के नंबर लागे ना। तू अपने में से कहा, हम अपने में से कहत है। चला दुनू जनी कह के उनका बियाह सियाह कई खटा, कल के कतौ भाग परा जाई, मुँह में करिखा कैले, मेकअप हमार सब काम ना दे दिया। अरे चुप रह तू, भाग परा जाई। अरे धीरे से बोला, गाँव देश सुनत हो ना, उहो ताना मारे, जे न जनवैया रे, उहो जनवाई देबू। तू कहे का अबे हमार कहा तू, तोहे बुरा लागत, और कल के ना जब कतौ चली जाई, मुँह में करिखा पोता जाए, तब तो हम ना रे, हाँ, इनवा तो सही कहत रहे। और हमरे लगे कहबू। कहत ही है, काहे के ना ओकर आदत बहुत खराब हो जाता, रेरियावे के ना चाहे ना। ए जवन हौ देखी दिन भर फोने पे लगी रहत ही, ओ दिन 12 बजे रात के फोने पे लगी रही लड़की, और जब हम छते पे गए हैं, उ पता न कौने सुतर के। नाही, नाही, बड़ी दूध के धोए तक दूध से नहवाई है ना, तो का करी तू? अपन इज्जत बचावे के लिए तू जा, बचौबू के जाबू, गाँव भर गौबू, बटबू, प्रसाद एक नहीं ओकर। तो उहे तो कहते शादी करा, उनका कुल चीज हटावा, जवन मिले, लंगा, लूज, काना, कोता, जैसे मिले, अरे, हटावा। ऐसन जिन कही त काना कोतरे के ले जाए, थोप दा। हटाउबू कि नहीं देख के करा, हल्ला जिन करा, शांति से रहा। हमहू जानत है, जानते हो, वो दिन राती 12 बजे जब बतियात रही, हमें देखे सब सीढ़ी कुतरी खड़ा की, केथा से उतरी लड़की बाहरे चली आई, लेकिन हम ओका जान नाहीं पाए, उ लड़की आई कौनी कहीं। अब फोने पर रही बतियात, अब ओकर आदत बहुत खराब बा, एक दू जने बहरऊ मनई कहेन है। जाए के अपने भतारे से कहि द्या, कतौ देखइ ताकइ, बियाह शादी कइ दे, भियान कतौ भाग पराइ जइहीं, कतौ मुँह देखावइ लाए रही ना ये सब। काहे के आइ गयो लाइन पे ना? वैसे इतना टाइम में ना आओ भाई, जलेबी नहीं छान दे है तो समझ में आइ गए तोहरे। तू कहू बहिनी, तब हम जाने अब का करी, चली डंडा लेके पीटी, हमार ननद भाग जाए, ऐसे करत बाटे। हाँ, तो चला तो हम अपन का कर कुछ जुगाड़ करा। एक तो पहली बात इनकर बियाह कहाँ होए, ना खाना बनवाई सहूर, जवन धवन महतारी सीखे रही, वही बिटिया के सिखाई गई बा, वो तो कहिए नहीं पूरी गई। अब ये बाई जहाँ जहीं दिन दोपहरे दिया लेस के चली आई हैं, फिर ले जाबू पहुँचाबू, वो जहाँ जाई वो छोड़ दे। तो हम का करी, जब तू ही ना चुको, पहले तू आओ, जब तू ना करे दू, तो हम छोटा अगर हम कहते तब हमारे ऊपर तांडव मचाओ तू सभी। हम जितना कहा था उतना ही सुना, जाए तू पहले अपने भतारे से कहा इतना। चलो, देखा का ठीक कहत है। उनसे का है बा, दोनों देवरान जेठान मिलके ऐसा लागत कि हमहू तोहार से देवरान बन गए हैं। अरे तोहरे शरम लागत, तू बड़ी भौजाई ठोक के बात करत हो, रचकौला शरम बाटे, एकदम बेहदा हो गई हो। सुना पहले हमार बात। सुना। तू सभी का करत हो? जवन रखे हो ना, खियावत हो, रोटियां ना बनवावत है ना, वही के पहलवानी देखावत है। कहो हे, तोहार कमाई खात है क्या? अरे अपने भाई कमाई खाई थे। ए, ई जौन ठोकियावत हो ना, होचियावत नहीं, छोड़ दू हुआ, तो जाबू ये बिहान, ओसे जाबू बुढ़िया कुचिया। ना जाब। कैसे ना जाबू? रहब। ये खूंटा गाड़े हो। हाँ, गाड़े। अरे रहा तो है, रहवाई हम। अपनो आ गए हैं दूसरे घर, तो यहाँ बैनामा लिखाए ले आइन हो, जना अपने नैहर से लेके आए रहू। तोहार मन ज्यादा बढ़ गया बाबा। बढ़ गया, तोहार पढ़ाई लिखाई बंद। ए, तू के हो तू बंद करे वाली? अरे, के नाई होई? अरे बहिनी जी, इतना जोर जोर लड़ा भाई ना बेइज्जती होता। और तू का लड़त हो? ए, छोटकी, तोके जितना कहे तै जो पहले ही से। हाँ, हम तब का जाते हैं, हम अपन लड़त जाए। जो, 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 जो। अरे, अरे, भगवान तोहर मोहना टेढ़ कर दे होतन तब ठीक रहा। कम से कम एक तो नीक लागत है मोहना टेढ़ बा। शरम नाई आवत बड़वार भौजाई से गाला चलावे बैठी है। कौन शरम करी? कौन हम लौंडा लेके भाग गए जो हमरा शरम आए? अरे तू उहई करई वाली हऊ, जितना तू बाहरे सबके आरी बगले पटाए हऊ ना, हमें पता नहीं है, सब पता बा हमें। भौजी ना बहुत जुबान कंट्रोल करके बोलू, समझ गए हो? भौजी बहुत संभाला, संभाला जुबान आज निकल के बाहरे। ये तोहरे मुँह लगा बेकार है। मुँह ऐठे तो दिन चले जाओ ही ऐसे। ना जात का करबू, ले बैठी रह अभी, ले। बैठी रहा, जाए के मने नहीं झाड़ू पोछा करा, सहूर सीखा। हम? यही देखत हूँ ना, यही कह दे भाई। जवान हो जाओ, भतारे जाए लाए हो जाओ, तोहरे शरम आवे चाहे कम से कम, हाँ, घरे में सहूर गुण सीखी, कैसे करे बा, कैसे नहीं करे, बिहान जाबू ना, चार लात मार के दिन दोपहरे निकाल ले जा, लेके। पहले हम ये झाड़ू पोछा करब, कवन तू हमारे नाम में लिख देबू? कवन लिख देब? रहबू तो वही सब दोनों जने देवरान जेठान चोंच में चोंच लगाई के। चला, अच्छी बात, कम से कम, कम से कम ये जिन करा भतरा घरा जाओ तो सीख लू। दिमाग नहीं खराब। मारा बोलते हाथे में फाड़ जाए तोहार, समझ लू। शरम ना आई आवत, बतावा, ये हमें हुचियावे सीखे आई। कुछ कहब ना, ननद हईन, छोट बहिन समझ के, बिटिया समझ के नहीं रखे, इनकर मन एकदम बढ़ गवा। गांव भर चारों ओरी कतऊ ये कोने, कतऊ वही कोने, उहे मोबाइल लगी रहे, देश दुनिया देखा, वो थूकई। अरे भाई, इनकर बहिनिया, इनकर नंदिया, भल करेस छोटकी, आज हमार आँख खोल देस। कम से कम इनकर तो मुँह तो बंद करम, ये नहीं अब हम एक ही महीना के अंदर में इनका शादी करके निपटाई। देखी तो एक माई हमार कहाँ पहिले बतियात ही नहीं हो, तो हमें पता करे के चाहे। आज जाई बियाह अंतई कई देई, का पता लग बियाह करे के बाद बियाह करे ऐसी लेके भाग गई दूसरे के, इहो तो जानकारी चाहे। हाँ, कहाँ है नदीगाड़ू तू? हमार भौजी हमार बियाह कराए बिना लड़का हेरत आई ना, तू बतावा हमसे बियाह करबा कि नहीं? हमें तोहसे अब्बे मिले के है, हम कुछ जानू तो आनी तो नहीं। अगर ई टाइम पर अगर तू मुकर गए ना, तो हाँ, हमार मूड़ी टूट जाए, जान ली है। हमार दोनों भौजाई हमरे पीछे लग गए हैं, समझ गए? हम अगर पीछे हम छुप के न सुने होइत ना, आज हमें पता ही नहीं चलत कि हमरे पीछे कितनी बड़ी साजिश होत बा, खाली तोरे चलते। ठीक बा, हम आवत है दोनों, हमरे ना मुहारे पे दोनों भौजी पहरा लगा के बैठी हैं, और हम ना आवत है, चाहे जैसे आओ, आओ जुगाड़ लगाई के। हाँ, हाँ। नदीगाड़ू अगर हमसे बियाह न करेन ए मारी, चढ़ी कैसे? हट रे। अरे भाई, गिरे नहीं तो वही। अगर गिरा ना नदी गाड़ू, उनका टकला खोल देबे। अरे मोरी आई हो। देखत हो ना, हम कहत रहे, उतना बड़ा मोहारा ना देखात रहे, ना मानत रहू बतिया। एके त हम बड़ी नीक जानत रहे, तनी नीक रही, आई बतावा। हमार बतिया नेवर लागत रहा, हम कहत रहे तोहे नेवर लागत रहा, देखो। ए छोटका, बैठा हो, ये बतावा, ये ऐसे ही करत ही, डड़वा डाक के जात कहाँ है? ये हरौ रास्ता, वो हरौ रास्ता, रास्ता कहीं जाती ना, घरे दुआरे मोहारे कहीं, तो हम डड़वा डाकत है। हम तू देख न ले, पकड़ाई न जाती, जानत हन उतना खुर अकल बा कि हमरे ऊपर नजर रखेन मा भौजाई। यही बिना ना आई गए, उतना बताओ ईंटा जोड़ा बाटे, मैं से अरे वो मोहना करिखा लगाई दे, हमें लागत सब नकियर रेत के चली जाए, भाग जाए। बैठा जिन, चला ओकर पीछा करी, वो आजे मौका पर पकड़ाई जाए, तब सुना पहिले, हम जात हई पीछा करब, और तू अपने भतारे से कही के ओकर बियाह जल्दी से जल्दी सेट कराई द्या। और अगर तू गऊ तो हम खमच के लगे मारे, तब का हम तो, तब तोहर से चली करी। अरे, त हमें ऐसे नाइब खमच के मारे लगी ही, जानू, उन बड़ बड़वार है, कुछ इज्जत अबे हमरे करत हूँ। और लेकिन आज ओका हम खुलेआम देख ले, आज इनका त हम बनाई। हमार भैया ही मानत रहा, प्यार करत रहा, लेकिन इनका ई कानून सोच रहा, हम ही अपने भैया ले बियाह कर, है बड़ी छोटी। अच्छा, भतोरे भैया वाला नहीं के, तू जा पहिले कहा। चला ठीक, हम जाते, तू जा, तू जा। इनका रहा पहिले उठा देखा। चला, चला, तू, हम बहुत चलते हैं। ये तनकनी बहुरू फोन नहीं मिला, पता नहीं कहाँ बा। हेलो। हेलो। हाँ? कहाँ बाया? अरे, जी? हाँ, हाँ भैया। कहाँ जात हो? जात रहे कुछ काम से। अरे चला घर दुआर, कहाँ जात हो? जात रहे, काम रहा, आवत ही ना। जा। हाँ। हेलो। हाँ? कहाँ बाया यार? अरे, जहाँ रोज मिलत रहू, वही गाई। अरे, रोज मिलते वही तो हम पहुँच गए, रुका, आवत ही। कहाँ मिलत रहा? अच्छा, यहाँ खड़ा है तू, हे। अरे, तू नेनुआ रखावत है, हमें पहले रखाई ले। रखा फोन, फोनवा रखते। इतना इमरजेंसी रहा का हमें बुलाए लो? बैठे तब बताई, हमार जिंदगी यहाँ दाव पे लगा। हाँ, लम्बे बैठ जाओ, और चला जा, चला जाओ और। माँ भौजाई दोनों मेरे पीछे पड़ी न, माँ बियाह करावे ना करत हईन। अब हमें तू बतावा, अब हम तोहार फैसला जाने चाहते, हमसे बियाह करबा कि नहीं तू? सही सही तोहे आज हम बताई, हम का? शादीशुदा है। अरे मेरे भाई रे, यार तू तो सही में हमें धोखा में डाल दिया है। इतना दिन से मिला तो का बेबी, तोरे अलावा हमारी जिंदगी में केउ ना है भैया, बियाह से शादीशुदा करके बैठे। अरे मेरी माई रे माई। यहाँ तक फिर अपन हम लड़की के शादी हेरत है। हाँ? हाँ, शादी लड़की के अपने 16 साल 10 में पढ़ा था। हाँ? हाँ, 10वीं पेपर है साल रहे सा। तो पहलवा काहे नहीं तू बताया हमें? तब तक बाबू हम अकेले ही हैं। ये गलती की है, पहले बताए दे होते। जिंदगी हमार खराब कर तू तो दे दिए एकदम। अब बताओ हम कौन मुंह लेके जाब दूसरे से बियाह करब? क्या ना कि जानत हो। अरे केउ जानत ना बिका, तू हमरे संग धोखा किया, हमार कितना नुकसान होई गयो। हमार जिंदगी खराब करके दे दिया। हट जा, आप जी लगाया मैं अब। नदगाड़ू नहीं थे। पहले जब हमसे मिले आओ तब तक कहे, "बेबी, सोना, जिंदगी में तोहरे अलावा हमें दूसरों कौन लड़की दखल न देई। लड़की के छोड़ा, मेहरारू हुआ, लड़किया बच्चा हुआ, बियाह हुए रहता है।" पहले हमें नहीं बता सकने, बुढ़ऊ के पीछे हम परेशान रहे हैं। बताओ, ये नहीं चक्कर में हम अपने दोनों भौजाई से खाली मुस्कियाए बैठे हैं, देखा? जग जीत ले हैं झूठ बोल के। अब तो लागत लंगड़ा लूला से बियाह करे के पड़े। सही बात कहा बा ना, केहू के ऊपर भरोसा ना करे के चाहे, जैसे तू हमार भरोसा तोड़ा है। देखा, ऐसा लागत तो सांप सूंघ गवा बा। हट के चला जा हमरे आँखी के सामने से, हटा। बैठ, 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 बैठ। अब कहो हे, तू ये नहीं बिन डड़वा डाकत रहो, हाँ? अब एंकर तो 12 साल पक्का बाटे, तू देखू ना, आँखी प्यार में तनी अंधी बहन के 12 साल ना देखत। ये बुढ़वा तोहे मिला रहा बियाह करे, तोहरे नाक दरक के तू मर जा, तू चुल्लू भर पानी में। ई ना जाने तोहार भाई बाप ने कैसे दुआरे उतरही, बतावा। दुआर पूजा लगी। तोहार सकल सूरत निक। नदी गाड़ू बा, तुम्हारा चला जा रहा है तो चपले चपले मारा भी, मर तो कान करिए नदी गाड़ा है। एक खे और बा, एक खे और रहे। जब ये दिल दे देहे तो कैसे मरबू? कहिए से हरकत रहे, लेकिन मनता ही नहीं रहे ने। हम हरकत रहे कि हमरे शादीशुदा है। कहिए तो बता, एक मिनट, हमें कहिए तो बताए रहा। ये मनता ही नहीं रहे। कहत रहन। फंसा बॉयफ्रेंड लेके प्यार करे हैं तू, मैं न ला, यही प्यार में। दीदी, चुप रहा। जाही काकर लड़के पैदा करी, उ पैदा कर धरे हो बेचारी ले अब खिलही, नाद न तरुआ खिलही अपन। अब जा तू ही लगे ही संगे चली जा, ठीक बा? अब तू हमरे घरे देखाऊ जी। तीन लड़कियां पाँच साल। अरे अरे माई, तू तो कुल इज्जतिया मिट्टी मिलाइ दू। बतावा भाई बापे कितना अब अकड़ लड़के ना हुआ, हमरे खुदे पतो हुआ है, अपन बने बनाई दे, अपने खा पी। और तू बियाह करबा इनसे? हाँ, दू ठे रहे ना, तो हम करबू बहनी इनसे? हम ना करब ऐसे। नहीं। एकदम मोर के पेट लटकाए ना, ऐसे लागत है कि नहीं कोई है वो। जाओ, वो खिलाओ लइके, और का करबे? एना वाला खिलाओ, चार ठे हो जाए, दू तोहार, दू ठे ओकर। 15 साल से मिलत रहे तो पेट ना रहे, आज नहीं पेट दिखाता। तब तो हमें नहीं बता रहे, हम तोरे पेट से नहीं करे, हम तोसे प्यार करे रहे। आज जब पता पैसवा नहीं देत रहे तो अपन लेके चल दे। ए भैया, तोहार गलती नहीं ना, तू चला जाइए ऐसे। तू जा। जा। जा, तोहार ऊपर खैर ना। जानू। अरे जानू कर। करबू जानू से। ऐसे ना, ऐसे, ऐसे ना, पूरी शर्म आवत है तोका, तोका 20 दाईं समझा रहे, आजकल लड़कियन के ऊपर भरोसा ना करे। ए बाबूजी। चूल्हा बर्तन कुल करू, लकड़ी तोड़ चला खाना बनाओ। लकड़ी से खाना बनाओ, गैस से खाना ना बनाओ। ला, जानू सोना रहन प्यार किए रहू ना। बेबी। बेबी, निमोना भात ये नहीं, बेबी सोना, मोना, टिपोना। का एके चोरावत हऊ? भाई देहे बावन हाथे मोबाइल, हम एंकर भाई में टिपटॉप है, ऐसे बटनिया लकड़ी का देख के मुँह पर लोभान रहू, पेट इतना हाड़ियस निकला, बूढ़वा मनई, और तोहरे शरम ना आए, अब तू 16 साल के। हे भौजी, हमें नाय पता रहा ओकरे लड़किया बा। हम सही सही बात बताई, हम ओसे आज 15 साल से का, 15 साल से मिलत रहे। जब हम छोट के रहे तब से ओसे मिलत रहे, जानो। ना कर फाड़ फाड़ तोहरे मुँह में मारी। छोला चाउमीन चाट उही के हाथे चाटत रही। अबे बोलत हईन भौजी से। छोट रहे तब से मिलत रहे, शर्म आता, बतावा, माई बाप इतना, कितना मर मर, जब तक महतारी जी तोहरे लिए मरत रही। देहे बाटे मुड़े मार हमिने हाथ लगा ढोल। ए छोटकी, चुप रहो, सब सुनत ये नहीं, चल घरे पहले। हे भौजी, अब ना करो। चूल्हा, चौका, गोबर, दुआर कुल करबू। और जहाँ हम सब कहब, वहाँ तोहार बियाह शादी कइके हम तोहे हटाई देब घर से। तू हमरे घरे रहे जाए नाई हो। तू घरे की इज्जत रहो ना, तोहार इज्जत करत रहे। यार, तू सब ऐसे जिन करो। कैसे करही? अब बतावा, और कोनो बायन मनम का तोहरे? हले मोबाइल अगर तोहरे कौनो और दिमाग में चलत होई ना, यही लागे बताई दू। काऊ चलत, एक चलावत रहे, ओकर तो औरे काऊ चला। वो बात है। देखा, अब हमार बात मानू, आजकल केहू लड़की और लड़किया जौन प्यार व्यार करत है ना, केहू के ऊपर भरोसा विश्वास ना केहू। हम सब बारह जूरा बानी थे, ये हेयर था काका जितना लकड़ी सोच करवाए हैं तनवा तनवा, इनका बारे का मुरा। चाय के ओकरे पास, उहू पास मशीन में का दीदी? अरे ओकरे पास ना हो, कहीं और ले जाके करवाई दे होए। उ का नौकरी उकरी करत का कौन? अरे उनकर बेटा उआ हवै पंडितनवा के, सरकारी नौकरी करत हा। उ तो ही पीछे रुक के पीछे भाग गया। ना था हवै मनई का था ना, सरकारी वाला रहे चाहे कलुआ रहे चाहे दुआ रहे, कुल चले। तबे पसंद कर ले हांडी वाला, 9 महीना 8 दिन वाला। चला, अब बात ओकर सुन लू ना, अब शांति से चला, जहाँ हम सब कहब वहाँ तू बियाह कर। गलती होई गई भौजी हमसे। हाँ, गलती ऐसे ना होई, माफी मांगा। माफी मांगते हैं। गोड़ दिन ननद है ना, ना लगवावे की। ननद है, गोड़ ना लगवावे की। तबे तो मन नहीं बढ़ावा। डाल दे जाई ना। ना चुड़ैल बनी चल। अब ना करब गलती, कहता है। अब दोबारा चूल्हा खाना बनबू नहीं, गोबर पथबू नहीं। बोला। हाँ, मुँह ना कहता, कहता कमाई है। तो आशीर्वाद दे दे, जा सुखी रहा, सुखी रहबे करबू तू। जय दुर्गा माई की, माफ कर दे मैं। हाँ, चला।